है कि यह विनोद यादव इंडियन बैंक पकड़ी बाजार में, तो आप लोग जनते हो भैया, कार्यरत है मौका पे हुआँ। और बाकी ये रिंकू सिंह हैं भैया, तो यहू बैंक के में मिलिहैं, बेउंदा घर है। और बाकी आए हनुमान यादव भैया, भाजपा मंडल अध्यक्ष। तो हमार इनसे थोड़े शिकवा है, गिला है, शिकायत है। जानत हो कौन शिकायत है? जी। का हो? का हो? ये चुप्पे चुप्पे भाग जात हैं। तो इनसे हमार कहे के मतलब ये है कि जैसे जब हमार घर है भैया बंधा के किनारे, तो नरकुली गंडरा में जैसे रील बनावे के वाले आदमी होई हम, तो इनसे हमार यहाँ एक शिकायत है कि जब घर से निकरो, हमरे क्षेत्र में रहो भैया, तो नरकुली गंडरा मत देखो। जी, सही। आरी बगल देखो, कौन पता हम कहाँ दबका हुए निकल आई वही मा से लुप से। ताकत ऊपर चलो भाई। है नहीं? हाँ, सही। बाकी ये भैया बहुत अच्छा आदमी है, मिले का, मिले तो रोज मिली था यार, ये सब प्रेम आए बरसा था। इनका नाम है हनुमान। जौन हुआँ दर्शन करे सब अयोध्या जात है भैया, तो हमहू जाइत है मंगर का। और बाकी और दर्शन इनके 7 दिन हमें हिये होए रहा है। बाकी ऐसे आप लोग प्रेम बनाए रहा और विजय तो इनका अबकी निश्चित है। बाकी जय श्री राम।